चाचा। हाँ? एक आठ कहानी सुनउते। कहानी सुना देत हई। अबे नई नई कहानी बनी है। हम गए रहे एक दिन इलाहाबाद। हाँ, हाँ, हाँ। जो रहे ना, हाँ। ते ट्रेन से आवत रहे, चार पाँच जने बैठे रहे एक सीट पर। उन बगलिया एक जने पंडित जी रहेन, उनकरे सिगरेट पिए के तलब लगी। अब वो करें का, ओकरे बाद वो 50 के नोट निकालेन और ओकरे सिगरेट बनाएन, माचिस लगाएन, सुरुक देहेन। अच्छा। उनकरे बगल में बैठा रहेन जायसवाल जी, उनकरे लगी गुस्सा। वो कहइँ, "पंडित जी, हमरेन पैसा पे तू पलई वाला, दान दक्षिणा पलई वाला, आगे तू ओकर दिखावत है।" वो जेबा में से 100 का नोट निकालेन, वो बनाएन सिगरेट के दइया, माचिस लगाएन। अरे बाबा! ओकरे बाद में बैठा रहेन ठाकुर साहब। अच्छा। उनहू के आए गुस्सा, अब ठाकुर जनता ही है, ठाकुर कर आदमी। हाँ। वो निकालेन 500 के नोट। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, वो बनाएन, कितने शानदार विचार रखते हैं। वो माचिस निकालेन, वो सुरुक देहेन। ओकरे बगल में बैठा रहे हम। अब तेरा क्या होगा, कालिया? से और अकड़ यादव जी के रहे। हमहू निकाले, हमरे पास रहे 2000 के नोट, लेकिन हम कहा 2000 के नोट काहे जलाई? वह निकाला जेबा में से चेक। हाँ। हमें भरा 1 करोड़ रुपया, बनावा सिगरेट दे दिया। आप कहाँ थे ज्ञानी बाबा? पी गए हम वहीं। दिमाग खराब हो जाएगा, मैं पी गए, पी खत्म। माँ बहन पे आ जाऊंगा मैं। ठाकुर साहब, बनिया साहब, जायसवाल साहब, देखते ही रह गए पंडित जी।